हेलो दोस्तों, नमस्ते। हमारा छोटे ब्लॉग में आप सबका स्वागत है। आप सब भैया कैसे हैं, कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। भैया, आज हमरे दोनों चाची आई हैं हमारे पास। आज है गुड़िया, तो भैया आज सब केहू इकट्ठा भई, हम कहे लावा इकट्ठी वीडियो भी बना ली। आप सब बोला। अपने पतोहिया से आई भैया, हम सबको मिले। हम कहे जाई पतोहिया से मिलि आई, मान लो पतोहिया ना पूछत है तो हमहीं ना अपन चली आए मिले। भैया, पतोहिया तो सब ढेर दिन से नहीं आ रहे मिले। आज गुड़िया का रहन, गुड़िया का बहाना रहन है। जात रहे तब देखा कबड्डी भैया, चली आए, हम इनका देखे, हम कहे चली जाए अपने पतोहिया से मिले आए। भैया जितना हो सके भैया उतना सपोर्ट करिए, आशीर्वाद दइए, प्यार दइए, दुलार दइए। ये भैया सबसे रिक्वेस्ट है और कुछ नहीं भैया, जितना हो सके उतना भैया इनका सबके घरो कइती पर जात, माए कइती पर जात है, तो जल्दी ना मिलत हो दोनों तीनों जनी से। अब भैया कबो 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 होइ जात, रास्ता में मिल जाई थी। तो भैया आज हुआँ सब कबड्डी खेलत अहाँ, आप सबको दिखावत ही, पर जा ना सकत है, का बताई, हुआँ मेहरारू ही ना जुटी यहाँ, देख सकत अहाँ आप सब भैया, पर हुआँ ना जा सकत है अबे। पर तीनों जनी ही खड़ी होई के जंगल के लगे, जंगल के लगे खड़ी होई के कम से कम कबड्डी उबड्डी देखत है। अब कबड्डी तो होई गया, बहरहाल मेहरारू थोड़ा बहुत आवत यहाँ, मन तो कहत आ जाए के, पर का करी जाए के। ए, बंद करा, चले के है कबड्डी देखा।